होइ गई, अबहिन तक हमरे झिनकुआ के बप्पा आए नाही। फोनवा करे रहन 6 बजे तो कहत रहन कि ट्रेनवा में से इहे उतर के जात ही रोड, टैक्सी वैक्सी पकड़े, अब्बे आए जाए थे 10-15 मिनट में, आधा घंटा में। और दादा 8 बज गया, अबहिन तक आए नाही। अरे बाप हो, कहाँ रह गए हमरे झिनकुआ के बप्पा? आए, हमार तो दिमगवे नाई काम करत बा। फोनवा मिलावत है तो हमरे झिनकुआ के बप्पा के फोनवा स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत बाटे। हो सकत हमरे झिनकुआ के बप्पा के फोनवा चार्ज ना हुआ, स्विच ऑफ, वही नाते स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत बाटे। अरे दादा, का करी, अभी हमरे झिनकुआ के बप्पा आए नाई, कहाँ से पता लगाई हमरे झिनकुआ के बप्पा कौन हाल में है? अरे बप्पा, हम का करी, फोनवा नाई लागत बा, जरा जा स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत बाटे। I love you, I love you हमरे झिनकू के बप्पा, हमें तोहार बहुत याद आवत है। I miss you, I miss you too हमारे झिनकू के बप्पा। बड़ा यदिया आवे पिया के प्यार काइल, रतिया दे रतिया पहाड़ दिन भाइल। का करी हमरा करेजा डाल डाल के, का करी हमरा करेजा डाल डाल के, दिलवा लई गइला राजा बोतल में भर के, हाय, दिलवा लई गइला सैया बोतल में भर के। अरे का करी, अपने झिनकू के बप्पा का अगुरत अगुरत रहिया, ताकत ताकत ना हमार अखिया एकदम करिखा हो जात बाटे, करिखा। अरे का करी, हमरे झिनकू के बप्पा के सोचे में बड़ा टेंशन होत बा दादा। हमारे झिनकू के बप्पा आए नाई, 9 बजे वाला बा धीरे धीरे, रे बाप हो। का करी दादा, ला मना बहलाए कौनो कार्यक्रम शुरू करी। पियवई हमर नासिक बा, पियवई हमर नासिक बा, देवरई ढोढ़िया के आशिक बा, देवरई ढोढ़िया के आशिक बा। हे चुअत पसीना डोला दिन बेना देहिया जरता, हे राजा जी ले आइए को माजा पिए के मान करता, करजऊ ले आइए को माजा पिए के मान करता। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसा दिल है मेरे बनवारी में, सोने जैसा दिल है मेरे यार में। कि सैया तो भुलाइल बाड़ा सुरती में, कि कौन कमी बाटे खूबसूरती में। गर्मी बढ़ल हमर कुरती में, गर्मी बढ़ल हमर कुरती में। केहू कहे भाभी, केहू कहे सढ़वाइन, केहू कहे भाभी, केहू कहे सढ़वाइन। बन जा पिया मुखिया कहाए मुखियाइन, बन जा पिया मुखिया कहाए मुखियाइन। बन ठन के हम घूमब, हमर जियरा जुड़ा दा, हमर जियरा जुड़ा दा। कि हमरे पतरी कमर पिया घघरा ले अद, कि हमरे पतरी कमर पिया घघरा ले अद। का करे जाइब कमाए बेंगलोर पिया, का करे जाइब कमाए बेंगलोर पिया, गवनी खोला किराना स्टोर पिया, गवनी खोला किराना स्टोर पिया। खुश नसीब होगी मेरी सास, जिसको इतना क्यूट बहू मिलेगी। अरे दादा रे, दो चार ठे गनवा गाय लेहन, तब वहीं हमरे झिनकू के बप्पा आवत हैं। अरे बाप हो, बड़ा बेचैनी होत बा हमरे रे दादा, कहूँ कुछ अनबन नाई होई है। अरे हमार माई रे, हम का करे? अबे हमरे झिनकू के बप्पा आए नाई, 10 बज गए। अरे बप्पा यो, हम का करे? कौनो मिला गउँवा गड़सिया पड़ोसिया ना, हमके जाए भेज दी स्टेशन पर, देखिया हमरे झिनकू के बप्पा कहाँ हैं। अरे दादा ये। जीजी, ए बड़की जीजी, कहाँ है हो? आवा, आवा, देखना बहिनी, ये बैठी है बाहरवा। अरे हमारे जीजी, काहे इतना दुखी होके बैठे हो? काहे मुँह वहाँ लटकाए बनाए रही हो? हमारे जीजी, का हो गए तुम्हें हो? अरे हमार देखना बहिनी, अबहिन हमारे झिनकू के बप्पा आए नाई। कहाँ से हमार बड़की जीजी, बड़कू नाई आए ना, कहाँ से? अरे बड़की जीजी, बड़कनू तो बहिन बम्बई है इन्हें। अरे नाई, नाई, देखना बहिनी, कलिया हमारे झिनकू के बप्पा बैठी नहीं ट्रेनवा पे। आवाज आए नहीं, 6 बजे फोनवा करे रहे ना, तब कहती पहुँच गए झिनकू के अम्मा। अब जात है उ स्कूटी, अरे स्कूटी नाई हो, का कही जाला? हाँ, हाँ, ऑटो, ऑटो, हाँ, ऑटो पे जात है बैठे। अब हम आधा घंटा मांगन, तब से हमार बहिनी अगोरत अगोरत दो चार ठे गनो गावे, तब हमारे झिनकू के बप्पा नाई है, 10 बज के हमार बहिनी हो। अब फोनो जरा जा स्विच ऑफ बा, जब हमरे झिनकू के बप्पा आवत हन, तब फोन स्विच ऑफ हुआ था, आग लाग जाता रे मोरी मैया, का करी हम, का करी? अरे हाँ बड़की जिज्जी, जब फोनवा 6 बजे करे रहन, तो मानत है 6:30 बजे नाहीं तो 7 बजे आ ही जाग रहा। मने 10-11 बजे वाला बा, अबहिन तक बनवारी भैया आई नाहीं, कहाँ रह गए दादा हो? अब बड़की जीजी, कहाँ अपने यहाँ के स्टेशनवा दूर बा, आधा घंटा के रास्ता बा ऑटो से, हैं? अबहिन तक आई नहीं। अरे हाँ, हमार दखिनहा बहिनी, इहे तो, इहे हमहूँ सोचत है कि आधा घंटा के रास्ता बा और 3-4 घंटा होइ जात बा, अबहिन तक हमारे झिनकू के बप्पा आए नाई। न केहू के मोबाइल से फोनवा करवाएन कि झिनकू के मम्मी हो, देर होइ गई या भीड़ भड़क्का बा, हैं? कुछू नाई कहिन। जाने भगवान हम का करी, एकदम राम ने लाए तो करेजवा रजवा भक्के से भर भर जाई। अरे हमार बड़की जीजी, तू टेंशन ना ले, बड़े जने आ जाई। हो सके रोड पर ट्रैफिक वाफिक लाग हुए, इही नाते ना अपन भीड़ भड़क्का लाग हुए। हाँ रे दखिनहा, ये सही कहत रे, हो सके ट्रैफिक व्रैफिक लाग हो, जाम उम लाग हुए। और जनबे करत स्टेशन में बड़ा भीड़ भड़क्का रहत है, तो हो सके ई नंबरे झिनकू के बप्पा फंस गए हुए ट्रैफिकिया में। हाँ, हम तो दिमकवे नहीं काम कर, अपना मुँह आए थे अपना झिनकू के बप्पा का है। अरे ये बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, कहाँ हो, कहाँ हो? अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, कलुआ काहे गए रे बपई हो? अरे राम, का होई गो, कुछ अपटा अपटा तन ली भैंसा वैसा साड़ ओड़। अरे ये कलुआ का होई गे बच्चा, का होई गया? यहाँ आ, यहाँ आ, हमार बाबू, यहाँ आ। अरे बड़की अम्मा, गजब होई गए, गजब होई गए बड़की अम्मा, गजब होई गए रे दादा हो, बड़की अम्मा तुम मिट गए, मिट। अरे का होई गए रे कलुआ, का है, कहाँ से मिट गए रे, कैसे मिट गए, के मिटवत वहाँ मेरे किए हुए? अरे बड़की अम्मा, आई बड़के बप्पा आवत हन बम्बई से। हाँ कलुआ, हाँ यार, तोर बड़के बप्पा आवत हन बम्बई से, लेकिन अबहिन तक पहुँची नाई। का भरे, काहे ते पूछे है रे अपने बड़का बप्पा, मुहाई गए है का? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा ना 2 घंटे से पहिले पहुँचाइन। हाँ बड़की अम्मा, वह तो 7 बजे पहुँचिन है। हम कब्बे देखा थे उन्हें, वही अरुइया खेतवा में ना रामपुर वाली संघरिया रंगरलिया मनावत हैं, गुटरू गू करत हैं बैग वैग लेके बड़की अम्मा हो। का कहे रे कलुआ, का कहे? झिनकुआ के बप्पा 7 बजे पहुँच गए हैं रे? हाँ, 7 बजे पहुँच गए हैं। वह रामपुर वाले संघरिया अरुइया खेतवा रंगरलिया मनावत हैं रे, गुटरू गू करत बा दहिजरा के पुतवा। अरे ददाई हो, अरे बपई हो, कगरे खेतवा रे कलुआ, कगरे खेतवा? अरे बड़की अम्मा, छबिलाल के, छबिलाल के जाना थी, वनही खेतवा में दोनों जने बैठा हैं, रोमांस करत हैं। अरे ले चल रे कलुआ, ले चल, हमार खून खौलत बा रे ददाई, खून खौलत बा। मने कोहकटवा बनवरिया दहिजरा के पुतवा, पहिले ओका घरे आके अपने मेहरारू लड़कन माई दादा में मिले जुले के रहा है, हैं? ओ दहिजरा के पुतवा पहिले वन नभी गड़निया के लगा गबा रोमांस करे दहिजरा के पुतवा छिनर वाला। चल रे कलुआ, ले चल। बा बड़की दीदी, तुहूँ जैसे हू, मने कलुआ के बात विश्वास कर तू, हाँ, तुहूँ जैसे हू, बनवारे भैया से नाई हन बड़की दीदी हो। अरे मम्मी, तू नाई जानती हो, हम अपने आँखी देखे आने मम्मी हो, चलो तुहूँ देख लो मम्मी। हाँ, हाँ रे दखिनैया, हाँ, कलुआ ना, कलुआ जवन बतिया से कहाला है, तवन सही कहाला। चल, चल, ओकर दहिजरा के पुतवा के मनई बनाई, चल। हाय रे मोरी मैया, हाय रे बप्पा, बनवारी भैया ई मेर कह सकत हिन। अरे बड़की जिज्जी, हम तो सोच नाहीं सकत रहेन। अरे दादा हो, गजब कह दिहिन बनवारी भैया, गजब कह दिहिन दीदी हो। अब तो तू मिट गऊ, मिट, बर्बाद हो गऊ हमारे जिज्जी। अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, तोका भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए। मने वहाँ हम घरा कब्बे से रास्ता गोरत हई, रास्ता ताकत ताकत हमार आँख पिराए लाग। हाँ, ये दहिजरा के पुतवा यहाँ आके रामपुर वाली संघरिया रोमांस करते हैं, दहिजरा के पुतवा छिनरऊ। मने सुबेरे हम 4 बजे उठ के एकरे खरते हम खाना बनाए मन पसंद के, हाँ, कि आवे, आवे कोहकटवा खा ली, हो ली, पियल ली, मरी ही। मने अपन माई दादा मेहरारू लड़का छोड़ के पहिले यहाँ नबे गड़निया के हरजइये से मिले आ रहा दहिजरा के पुतवा छिनरवा। अरे हमार रामपुर वाली, इतना दिन तुहसे नाय मिला रहे ना, तो हमरे सीनवा में गोली चलत रहा, गोली धाएं, धाएं, धाएं। लेकिन जब हम बम्बई से निकला रहेन ना, तबे सोचे रहेन कि जाते हम अपने रामपुर वाली के संगरी रोमांस करब, तबे घरे जाबे। देखू, अउते ना, अउते तुहसे रोमांस करब ना हमार करेजा। सही कहते हो बनवारी जी। अरे ये हमार करेजा, ऐसे ना हंसा करा हो, हमरे लाज लागल, लाज। आज तो बहुत गजब लागत हो, बहुत गजब लागत हो। आज तोहरी जुल्फी उल्फी बहुत गजब के बा। और ये हमार करेजा, ई जोन तोहार ओठ के लिपस्टिक बना, एक नंबर के बा हो, एक नंबर के। ये हमारी जानू, जब से तू गए हो ना, तब से हमार मन और दिल नाहीं लागत हो। हमार जानू हो, तोहरे बिना एकदम बेगानी रहन, बेगानी। अरे ये भतरा काटो, नहीं तो दूसरे मर्द कब्जिया, तोहरे शर्म नाहीं लागत, भतार काटो। अच्छा ये हमारी जानू, 2-3 घंटा भई गए तब से आए हो, हमरे संगरी बैठे हो, रोमांस करत हो। अब चलो, अब चलो अपने अपने घर आए। अरे ये हमार करेजा, तू तो हम्मे याद दिला दी, बहुत अच्छा करी हो। जब से यार तोहरे प्यार करत तू है ना, तोहरे प्यार के चक्कर में ना हम तो घर के रहिए भुलाए गए रहन। अरे मोटकी भैंसिया ना पकवान बना रही, पकवान हमरे मन पसंद का है। अगर नाई पहुँचब समय से ना तो राम जाने मारी मुंगरी ले लाए। ये हमारे जानू है, मोटकी भैंस डराते हो? अरे नाई नाई हमार करेजा, मने वका का हम डराब हो, वका हम कवन लाती दूर नहीं समझित अपने वका। हे तब हमें जाए देना हमारे जानू, हमें जाए दियो, ठीक है? अब फिर संझा का आवा जाए मिले। अरे ये हमार करेजा, जाते जाते एक ठे चुम्मा दे के जाना, इतना दिन से ये तो इंतजार में रहेन हम कि कब हमें एक चुम्मा मिली, तोहार मीठा मीठा वाला झटका दी हमें पूरे शरीर के। अरे ये मेरे बनवारी जी, जो ये काल है ना, तोरे लाज लागल, लाज शरम लागल है, ओ कुल बतिया काल जब। अरे जब इतना प्यार से मांगत हो, इतना दिन के बाद आए होत हो, तो एक तो चुम्मा बनत है, मीठ खा ले लो हमार बनवारी जी, ले तोरे लिए तो अपन जान दे सकित है। अरे वाह, वाह हमार करेजा, वाह, बहुत गजब के, बहुत गजब के तोहार चुम्मा रहा, बहुत मीठ रहा हो, लागत है रसगुल्ला खाए हो का हो हमार करेजा। अरे नाई जानू, कुल तोहार प्यार, तोहार प्यार हमार चुम्मा मीठा करे हमार जानू। अच्छा ठीक बा ना हमार करेजा, अब चलत है मोटकी भैंसी के लगा चली, त वहाँ जाए त हमरा केतना हमें बोरिंग होत बाटे। हाँ वो चलो, चलो दहिजरा के पूते बने चलो, तुम्हें ऐसन खूनम, ऐसन खूनम ना कि तोहर छठे के दूध याद आ जी बनवारी दहिजरा के पूते। ये बनवरिया दहिजरा के पुतवा दोबारा ना, दोबारा केहू चुम्मा लेवे के नाई लायक रह जाबे रे दहिजरा के पुतवा बनवरिया छिनरवा मेहरवा। अरे ये बनवरिया ते घरा या, घरा या बनवरिया दहिजरा के पूत, घरे तोका यस कूटब ना।